जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो देखे वाले हमारे भैया जौन दर्शक लोग हैं, यहाँ देवी देवता के तुल्य मा जल्दी जल्दी आई जाएं। आज बहुत जबरदस्त सुल्तानपुर मा अपराध भा है। जनगणना बहुत जबरदस्त होए वाली बा। पेट्रोल टंकी पर फिल्मी अंदाज में बेल्ट से मारपीट भया है। बहुत बड़ी बड़ी खबर लेके आए हैं भैया। उत्तर प्रदेश से लेके देश के और पूरे अयोध्या मंडल के, प्रतापगढ़ समेत पूरी जबरदस्त खबर, अवधी समाचार। आप जल्दी जल्दी जुड़ जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। तो भैया जबरदस्त खबर आए बा। सुल्तानपुर में आज प्रशासन, अपराध, जनगणना और गर्मी के असर से जुड़ी बड़ी बड़ी खबर चर्चा में बा। अब पेट्रोल टंकी पर जौन हिसाब से मारपीट भय बा बेल्टन के, वो हम बताउब। तो भैया जल्दी जल्दी जुड़ जाएं, शेयर कमेंट करें, लाइक करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। ये आपके अवधी समाचार है, हम आपको होस्ट, हम आपको बतावेले कपिल देव शुक्ल और आप देखत हैं अवधी समाचार। और हमारे जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य में जौन हमका सबका देखत हैं, जल्दी जल्दी कमेंट करब शुरुआत कर दें भैया। आप सबके ऊपर अवधी समाचार है, आप जे अवधी बोलते उन्हें समाचार आए और जे अवधी के ना समझ पाते उन्हें समाचार आए, सुने समझे अवधी कैसे बोली जात है। तो भैया खबर का शुरुआत करते ही कि कतौ पेट्रोल पंप पर फिल्मी अंदाज में बेल्ट से मारपीट भया है, तो कतौ भीषण गर्मी के चलत आंगनबाड़ी केंद्र तो बंद कीन गया है। ई फैसला के लेहे बा, ई फैसला जौन जे लेहे बा, ओकर हम पूरा विस्तार से बताउब। इधर विकास खंड में सालन से जमे अकाउंटेंट पर सवाल खड़ा भा है, जबकि डिजिटल जनगणना 2027 काम शहर में शुरू हो गया है। पुलिस कार्रवाई में अवैध हथियार संग एक अभियुक्त गिरफ्तार भा है और अखंड नगर में मुठभेड़ के चर्चा आज जनपद में विषय बनी है भैया। तो संक्षिप्त पहले हम बताइ देते ही, आज संक्षिप्त में का का है। बस स्टेशन के पास महावीर पेट्रोल पंप पर दो युवकन में बेल्ट से मारपीट भय, भीड़ जुट गई, पुलिस नदारद रही। दूसरी खबर, भीषण गर्मी और लू के चलत 15 जून तक जनपद सभी का आंगनबाड़ी जितना केंद्र है बंद कर दिन गया है डीएम के आदेश पर। नई विकास खंड में सालन से जमे अकाउंटेंट पर सवालिया निशान लग गा है भैया, तबादला नीति पर प्रश्न चिन्ह लग गा है। सुल्तानपुर में डिजिटल जनगणना 2027 खातिर मकान गणना अभियान शुरू हो गया है। 192 ब्लॉक में टीम तैनात कर दीन गया है। नगर कोतवाली क्षेत्र में 15 साल की किशोरी संदिग्ध हालत में लापता भया है, पुलिस जांच में जुट गया है। बल्दीराय पुलिस के चेकिंग अभियान में तीन युवक अवैध तमंचा और चाकू संग गिरफ्तार भा हैं। अखंड नगर में पुलिस मुठभेड़ दौरान जौनपुर के सातिर गोकस गोली लगे से घायल होई के बाद गिरफ्तार कर लीन गया है। डीएम और एसपी सर्राफा व्यापारियन से पुरान सोना रिसाइकिल कइके फिर से नवा बनाए के बेचे के अपील किहे हैं भैया। ये बहुत बड़ी खबर है, एका लेके फिर हम विस्तार करते ही। विस्तार पेट्रोल पंप फिल्मी अंदाज वाली है। सुल्तानपुर शहर के बस स्टेशन के नजदीक स्थित महावीर पेट्रोल पंप पर दुई युवकन के बीच जम के मारपीट हुई है। इतना मामला बढ़ा कि युवक एक दूसरे पे बेल्ट चलावे लागे। पेट्रोल पंप पे मौजूद लोग तमाशबीन बना रहे, सब देखत रहे का होत बा, लेकिन कोतवाली पुलिस मौके से कतौ नजर ना आया है। घटना के वीडियो और चर्चा शहर भर में तेजी से फैल गया है। अब दूसरी खबर है, 15 जून को बंद रहे आंगनबाड़ी, 15 जून से भैया, 15 जून से ना, 15 जून तक बंद रहे। भीषण गर्मी और लू के बढ़त असर देख के जिलाधिकारी इंद्रजीत सिंह के बड़ा फैसला हो गया है। 20 मई से 15 जून तक जनपद के सब आंगनबाड़ी केंद्र बंद रही है। प्रशासन का कहब है कि छोटे बच्चन के सुरक्षा सबसे जरूरी है। हालांकि आंगनबाड़ी कार्यकर्तियन और सहायकन का विभागीय काम, पोषण वितरण, गृह भ्रमण और स्वास्थ्य जांच जैसे गतिविधि जारी रहे। तीसरी खबर विकास खंड में आहे भैया, जौन कई साल से अकाउंटेंट जमा है, ओपे सवाल लग गा है। सुल्तानपुर के कई विकास खंडन में सालन से एक अकाउंटेंट के जमे रहे से अब सवाल उठ गया है। सूत्रन के मुताबिक कुछ कर्मचारी दुई दुई और तीन तीन, चार चार ब्लॉक के चार्ज संभाले हैं। ऐसे विभागीय पारदर्शिता पर गंभीर सवाल खड़ा हुआ। लोगन में चर्चा तेज है, अगर निष्पक्ष जांच भय तो कई खुलासा सामने आए। अब सबके नजर वर्तमान में जौन आए हैं नवागत डीएम इंद्रजीत सिंह पर टिकी है कि का ये कुछ उलट फेर कई दई हैं। मामला चर्चा में है। चौथी है, सुल्तानपुर में शुरू हुई गई डिजिटल जनगणना। देश के पहली डिजिटल जनगणना खातिर सुल्तानपुर में मकान सूचीकरण और गणना अभियान शुरू हो गया है। नगर पालिका क्षेत्र के 1992 ब्लॉक में बांट के प्रांगण जौन बा तैनात कर दीन गया है। मोबाइल ऐप और डिजिटल तकनीक के सहारा ई काम 22 मई से 20 जून तक चल जाए। प्रशासन का दावा है कि इससे प्रक्रिया ज्यादा पारदर्शी और तेज हो जाए। पांचवी खबर है, 15 वर्षीय किशोरी संदिग्ध हालत में लापता भय बा। नगर कोतवाली क्षेत्र में 15 साल के किशोरी के लापता होए से मामला सामने आए बा। परिजन का आरोप बा, कौनो अज्ञात व्यक्ति बहला फुसला के किशोरी के लइ गया है। पुलिस मुकदमा दर्ज करके सीसीटीवी और सर्विलांस की मदद से पूरी टीम लग गया है तलाश करई। पुलिस अधिकारी कहत है कि जल्द किशोरी के बरामदगी बहुत जल्द हुई जाए भैया। छठई है, बल्दीराय पुलिस का बड़ा एक्शन है। बल्दीराय पुलिस चेकिंग अभियान के दौरान तीन युवकन के साथे अवैध हथियार मिल गया है, तो पकड़ लेहे हैं। आरोपियों का तमंचा, कारतूस और चाकू बरामद भा है। पुलिस कहत बा कि अपराध और अपराधियन खिलाफ ये अभियान लगातार चलत रहे। सतवीं जौन खबर है भैया, अखंड नगर में पुलिस मुठभेड़, गोकस घायल भा है। तो अखंड नगर थाना क्षेत्र में तड़के पुलिस और बदमाश के बीच मुठभेड़ भय। जवाबी कार्रवाई में जौनपुर निवासी शातिर गोकस मोहम्मद अनवर के पैर में गोली मारी गए, गोली लग गए और पुलिस आरोपी गिरफ्तार करके अस्पताल भेज दी। मौके से तमंचा और कारतूस बरामद भया है। एकरी बाद भैया जौन आठवीं खबर है, सोनारन वाली है कि पुरान सोना रिसाइकिल करा, प्रशासन का अपील है। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह और एसपी चारू निगम एक बुलियन, मतलब, ये बुलेटिन जारी किहे हैं, जौने में ज्वेलरी व्यापारी संग बैठक कई के आपन बात बताए हैं। पुरान सोना रिसाइकिल कई के डिजाइन के नवा जेवर बना के सलाह द्या, नवा खरीदारी न करा। एका साफ बताए हैं, विदेशी सोना पर निर्भरता कम करा, अर्थव्यवस्था मजबूत होए एसे। इस सहयोग की ताई सब जिलाधिकारियन का ई निर्देश जारी भवा भैया। अब हम पूरे मंडल का खबर, अयोध्या मंडल के, अवध मंडल के आसपास के जितना जनपद है, मैं लेके आए ही। आज शुक्रवार के दिन काव काव बा, हादसा, अपराध, प्रशासनिक कार्रवाई, गर्मी कहर एकदम जलजला कई देहे बा। अस्पताल में कतौ आग लागे से अफरा तफरी मच गया है, तो कतौ करोड़न के डकैती से व्यापारी दहशत में आई गया है। सुल्तानपुर और प्रतापगढ़ में सड़क हादसा लोगन के रुलाए देहे बा, जबकि प्रशासन कई जगह बुलडोजर और सुरक्षा अभियान चलावत नजर आवत बा। भैया खबर विस्तार से करते ही पहले संक्षिप्त बताई दी। अयोध्या महिला अस्पताल में शॉर्ट सर्किट से आग लग गया, मरीजन को सुरक्षित बाहर निकाल लीन गया। अयोध्या विकास प्राधिकरण नंबर 2 प्राधिकरण के 200 बिस्सा अवैध प्लाटिंग पर बुलडोजर चलावा गया। बाराबंकी में किराना व्यवसायी के घर करीब 1 करोड़ का डकैती पड़ी गए। सुल्तानपुर में कोचिंग के छात्रा लापता होइ गए। प्रतापगढ़ में तहसील ऑपरेटर में सड़क हादसा में जान गंवाए दिहिस। अमेठी में डिफेंस कॉरिडोर क्षेत्र के सुरक्षा बढ़ाए दीन गया है। अंबेडकर नगर खबर है, किसानन के भैया गर्मी से फसल बचावे खातिर अलर्ट जारी कीन दीन गया। अब थोड़ा सा विस्तार कई देते ही खबर के अयोध्या से। अयोध्या जिला में महिला अस्पताल के तीसरी मंजिल पर आग, महिला अस्पताल जौन रहा है, ओमें तीसरी मंजिल पर आज शॉर्ट सर्किट से आग लग गए। धुआं फैलत देख अस्पताल में अफरा तफरी मच गए। उधर मरीज और तीमारदार बाहर भागे लागे। फायर ब्रिगेड टीम समय से मौके पहुंचिस और आग पर काबू पाइस। राहत के बात ही रही, कौनो जनहानि के सूचना ना है ना, सब बढ़िया है, फिट है एकदम, कौनो दिक्कत ना है ना। अयोध्या की खबर दूसरी है भैया, अवैध प्लाटिंग पर चला गो। अयोध्या विकास प्राधिकरण न बिना अनुमति कौनो से लगभग 200 बिस्सा में अवैध प्लाटिंग कई के पे जौन प्लाटिंग के रही, पे बड़ी कार्रवाई कई दे बा। जेसीबी और बुलडोजर लगा के पूरा निर्माण ध्वस्त कई दीन गया। प्रशासन कहत बा कि अवैध कब्जा और प्लाटिंग के खिलाफ अभियान आगे जारी रहे। अब बाराबंकी के भैया खबर सुन लें, व्यापारी घर में करोड़न के डकैती हुई गए। देवा थाना क्षेत्र में बदमाशन जौन बा किराना व्यवसायी घर धावा बोल दे, परिवार के बंधक बनाए, करीब 14 लाख नगदी और 250 ग्राम सोना लूट के फरार हुई गए। घटना से इलाके में दहशत फैल गया, पुलिस के कई टीम जांच की ताई जुट गया है। बाराबंकी एक खबर है, ढोंगी बाबा पर छेड़छाड़ का एक आरोप लगा है। एक कथित बाबा पर गर्भवती महिला से अश्लील हरकत करे का आरोप लगा है। महिला का कहना है कि बेटा पैदा करावे ताई बहाने बाबा जौन है, भभूत लगावत रहे, गलत तरीके से लगावत रहे। पुलिस मुकदमा दर्ज के जांच के शुरुआत कर दी बा भैया। एकरी बाद सड़क हादसा भवा सुल्तानपुर में, एक दुई युवकन के सेमरी मार्ग पर तेज रफ्तार से अनियंत्रित होइके दुर्घटना में दोनों लड़कन के मौत हो गया है। परिवार में कोहराम मचा है। प्रतापगढ़ तहसील वाला मामला बतौबे भे कि रानीगंज तहसील में कार्यरत संविदा कंप्यूटर ऑपरेटर राजेश कुमार कश्यप ड्यूटी से घरे जात रहे, अज्ञात वाहन के टक्कर से, भाई, अज्ञात के वाहन के टक्कर से शिकार होइ गए। हादसे में उनके मौत होइ गए। पूरा तहसील कर्मचारी शोक में माहौल होइ गए भैया। ई तो खबर रही प्रतापगढ़ के। खबर और है, गांव गांव में खुली है ओपन जिम। प्रतापगढ़ प्रशासन न ग्रामीण युवकन के फिटनेस खातिर हर ब्लॉक के पांच पांच ग्राम पंचायत में ओपन जिम खोले के मंजूरी दे दे बा। ऐसे गांव के युवकन के स्वास्थ्य का लाभ मिले। प्रतापगढ़ खबर है, गर्मी और बिजली कटौती से जनता बेहाल है। जिला में तापमान 43 डिग्री पार कर चुका बा। बिजली व्यवस्था चरमराई गई बा। कई गांव रात भर बिजली कटौती से परेशान रहे। लोग गर्मी और उमस से बेहाल नजर आवत हैं। अमेठी के भैया खबर है, डिफेंस कॉरिडोर क्षेत्र में बढ़ी सुरक्षा। अमेठी के कोरवा ऑर्डिनेंस फैक्ट्री और आसपास के इलाकन में सुरक्षा एजेंसियन का अलर्ट बढ़ाए दीन गया है। संवेदनशील इलाका में चेकिंग और निगरानी तेज कर दीन गया है। अंबेडकर नगर खबर है, किसानन खातिर कृषि अलर्ट जारी भा बा। भीषण गर्मी और लू को देखत कृषि विभाग केंद्र न किसानन से गन्ना और सब्जी वाली फसलन में हल्की और नियमित सिंचाई करे के सलाह दे हैं। विशेषज्ञ के कहनाव है कि ऐसे फसल सूखे से बची रहे। गर्मी बहुत तिकट है भैया, ये तो ध्यान करा है, करइन तो पड़े। अब भैया, ये सब पूरी बात बताई। अब देश और प्रदेश के जो टॉप खबर चलती है, ओका हम आप सबके सामने लेके आए ही। बतावे वाले उत्तर प्रदेश और देश भर में आज शुक्रवार के दिन गर्मी, हादसा, राजनीति और प्रशासनिक फैसला का भा बा, एका लेके आए। यूपी में लू और भीषण गर्मी से जनजीवन बेहाल है। आगरा लखनऊ एक्सप्रेसवे पर दर्दनाक हादसा हो गया है, परिवारन के रुलाए दिहिस ई मामला। इधर इलाहाबाद हाई कोर्ट ने बाहुबलियन पर सख्त रुख अपनाए के बड़ा आदेश दे बा, जबकि देश के राजनीति में पश्चिम बंगाल और दिल्ली गतिविधि पर सबके नजर बनी है। अभी संक्षिप्त खबर बताए दी, बांदा में तापमान 48 डिग्री, दुनिया के सबसे गर्म शहर में शामिल होइगे भैया, दुनिया के सबसे बड़ा गर्म बांदा। आगरा लखनऊ एक्सप्रेसवे पर ट्रक और बस आपस में लड़ गए, जिन्हें दो यात्रियन के मौत हो गया। इलाहाबाद हाई कोर्ट राजा भैया और धनंजय सिंह समेत 50 बाहुबलियन के क्राइम कुंडली मांग लेहे बा। लखनऊ के आठ बड़ी निजी स्कूलन के ज्यादा फीस वसूली पर नोटिस आए बा। योगी सरकार सरकारी कर्मचारी के डीए 58 प्रतिशत से बढ़ाए के 60 प्रतिशत कइ देहे हैं। जौनपुर में मोबाइल टावर पर चढ़ा युवक नीचे गिरा, मौत होइ गई। पश्चिम बंगाल के नए मुख्यमंत्री शुवेंदु अधिकारी आज पीएम से मुलाकात किहे हैं। दिल्ली एनसीआर में ऑटो टैक्सी यूनियन का हड़ताल के ऐलान भा है। मध्य प्रदेश के भोजशाला परिसर में 721 साल बाद पूजा अर्चना शुरू होइ गया है। ये बड़ी खबर सबके ताईं यह है कि मध्य प्रदेश के भोजशाला परिसर में 721 साल बाद पूजा अर्चना शुरू होइ गया है। अब पूरा भैया विस्तार से हम बताए दी। उत्तर प्रदेश के बांदा जिला नौतपा शुरू होइ गया है। पहले तापमान 48 डिग्री सेल्सियस पार कइ गया। भीषण लू तपिश के सड़कन पर सन्नाटा नजर आवा। मौसम विभाग जौन बा, लोगन से दोपहर में बाहर से निकले के सलाह नाय देहे बा कि निकले जिन जाया। उधर बलरामपुर में एक स्कूल के 8 वर्षीय गर्मी और उमस से चलत बेहोश होइ गए, जेका अस्पताल में भेजवावा गा। फिरोजाबाद के नजदीक आगरा लखनऊ एक्सप्रेसवे पे तेज रफ्तार बस और ट्रक में जोरदार भिड़ंत होइ गई। टक्कर के बाद वाहन में आग लग गए और चीख पुकार मच गए। हादसा में दो यात्रियन के दर्दनाक मौत होइ गई, जबकि 20 से ज्यादा लोग गंभीर रूप से घायल बतावा जाता है। राहत और बचाव टीम घंटन तक अभियान चलावत रही। हाई कोर्ट के बाहुबलियन पर बड़ा एक्शन भा है। इलाहाबाद हाई कोर्ट यूपी के चर्चित बाहुबली नेता राजा भैया और धनंजय सिंह समेत 50 बाहुबलियन पर पूरी क्राइम कुंडली तलब कइ लेहे है। कोर्ट ने प्रशासन से हथियार लाइसेंस और सुरक्षा व्यवस्था की समीक्षा करे का आदेश दे देहे बा। ई फैसला राजनीति में चर्चा का बड़ा विषय बना है। एकरी बाद लखनऊ के निजी स्कूल में प्रशासन सख्त है। तय मानक से अधिक फीस वसूली के आरोप में लखनऊ के आठ निजी स्कूलन का जिला शुल्क नियामक समिति कारण बताओ नोटिस जारी कर दे बा। दोष साबित होइ जाए तो 5 लाख के जुर्माना लग जाए। अभिभावक यह कार्रवाई से राहत देखी जात बा, अभिभावकन में खुशी देखी जात बा कि नहीं, बहुत जरूरी रहा। सरकारी कर्मचारी के भत्ता बढ़ाए देन गया है। योगी सरकार राज्य कर्मचारी और पेंशन धारक के बड़ी राहत देहे हैं। सरकार महंगाई भत्ता 2 प्रतिशत बढ़ाए देहे बा, पहले 58 रहा, 60 प्रतिशत कर देहे बा। ई फैसला 1 जनवरी 2026 से लागू माना जाए। कर्मचारी संगठन और सरकार के फैसले के स्वागत किहे है। अब जौनपुर में भैया मोबाइल टावर पर चढ़ गया एक युवक और कैसे वो गड़बड़ाई गया, गिर पड़ा। जौनपुर में जमीन पैमाइश से नाराज एक युवक मोबाइल टावर पर चढ़ गया और करीब 7 घंटा तक नीचे ना उतरा। प्रशासन और पुलिस लगातार समझावत रही, लेकिन अचानक युवक लड़बड़ान, कुछ डिसबैलेंस भा और एकरी बाद भैया नीचे गिरा और मौके पर मौत होइ गई। घटना से पूरा इलाका में सनसनी फैल गई। और देश के बड़ी बड़ी खबर है भैया, बतावत है, पीएम मोदी से मिले पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री पहुंच गए हैं। पश्चिम बंगाल के नवनिर्वाचित मुख्यमंत्री शुभेंदु अधिकारी आज दिल्ली पहुंच गए। मुख्यमंत्री बने के बाद से नरेंद्र मोदी से पहली बार मुलाकात किहे हैं। औपचारिक मुलाकात ही पहली बार। आज राजनीतिक गलियारा में ई बैठक का बड़ी अहम मानी जात बा। ई बैठक भारत एयू व्यापार समझौते पर जोर देहे बा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नई दिल्ली में भारत यूरोपियन यूनियन व्यापार समझौते का गेम चेंजर बताए है। साथे सरप्राइज के के राष्ट्रपति के साथे, जौन साथे सरप्राइज के राष्ट्रपति निकोलस क्रिस्टोडोलाइस संग रक्षा, तकनीकी और निवेश के महत्वपूर्ण बातचीत भय बा। दिल्ली एनसीआर में ऑटो टैक्सी का हड़ताल भवा। सीएनजी, पेट्रोल और डीजल के बढ़त दाम के विरोध में दिल्ली एनसीआर के ऑटो और टैक्सी यूनियन 23 मई तक हड़ताल का ऐलान किहे हैं। ऐसे लाखन यात्रियन का परेशानी झेले का सामना करे के पड़त बा। और सबसे बड़ी खबर भैया, एक चीज जबरदस्त है, भोजशाला परिसर मध्य प्रदेश, मध्य प्रदेश के भोजशाला परिसर में 721 साल, बहुत बड़ी चीज होत भैया, 721 साल बाद पूजा शुरू होइ गए। मध्य प्रदेश के धार स्थित ऐतिहासिक भोजशाला परिसर में 721 साल बाद आधिकारिक पूजा और आरती कराई गई। सुरक्षा के कड़ा इंतजाम, बीच में बहुत श्रद्धालु, बहुत संख्या में श्रद्धालु मौजूद रहे। ई घटना देश भर में चर्चा का विषय बनी रही। तो भैया, ई जो बड़ी बड़ी खबर लेके आ रहे हैं आप सबका बतावे के ताई, ई अवधी समाचार आए, अवधी तक चैनल पे, और 10 सेकंड के बाद केडी न्यूज डिजिटल पे है टाइम पे देखात होए भैया। तो हम आप सबसे ई सब लगातार कहब कि भैया, हमारी जौन चर्चित खबर चलती बा अवधी समाचार, एका ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार दें। आपको जबरदस्त खबर लेके आए रहे हैं। ई खबर सुल्तानपुर से लेके पूरे अयोध्या मंडल, प्रतापगढ़ से तक पूरी खबर है अगल बगल। उत्तर प्रदेश की जौन टॉप खबर चलती हैं, उनके बारे में आपको बताए। देश का जौन टॉप खबर है, ओका अपने अवधी समाचार में लेके आए और बताए। ये हमार रोज समाचार यह तरीके से चलत बाटे। तो भैया, आप सब ज्यादा से ज्यादा यह अवधी समाचार का स्नेह प्यार दुलार दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। हम अपने दर्शकन का बतावे चाहते ही, हमारे एक लाइव शो है, चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, जौन केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे अबहीं 8 बज के 42 मिनट पर लाइव शो है। उमें मुद्दा पर चर्चा हो, जौन मुद्दा रखा जात, वही मुद्दा पर कई मेहमान शामिल होत हैं। हमरे कई जौन बात दर्शक लोग शामिल होत हैं, कई दर्शक कमेंट में मैसेज लिखत हैं, वो पे जबरदस्त जौन मेहमान के बीच में हो, जबरदस्त चर्चा हो। तो एका सब आप सब भैया जरूर सहयोग करें और जुड़ें। 8 बज के 42 मिनट पे चर्चित हमारे कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर चलत बा, आप सबके सहयोग से, और अवधी समाचार आप सबके सहयोग से। तो अवधी समाचार आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। देश विदेश में बैठा है, ऐसे अवध क्षेत्र से गा जे मनई ऐसे गबा, ओका कम से कम जनाए कि हाँ, हमरे अवध बोली सुनाए पड़ी, उनका सात समंदर बात सुनाए पड़े। ये सब आपके सहयोग से हो सकत है। हमारे काम आए परिश्रम करब, आप सबके काम आए फल दे, तो फल तबे दे पाइए जब एका ज्यादा से ज्यादा शेयर करिए, दूर तक बात जाए, बहुत दूर तक जाए। तो आप सबके सहयोग से ये हमारे चैनल अवधी तक चलत बा और केडी न्यूज डिजिटल के सहयोगी संस्थान आए। अब हमारे जबरदस्त कार्यक्रम 8 बज के 42 मिनट से पूछता है सुल्तानपुर शुरू होए वाला बा, क्योंकि वहू लिखा पढ़ी कुछ होत है, कुछ तैयारी करे के पड़त है, तो टहल काफी रहत है, तो वहू पूरा करे के पड़े हमका। तो हम आप सबसे अब थोड़ी देर बाद विदा लेबे और आइ जाब सीधे 8:42 पे अपने वही चर्चित कार्यक्रम में। तो हम इतने बार बार कहब कि भैया, ज्यादा से ज्यादा आप सब हमरे अवधी समाचार का और ज्यादा से ज्यादा हमरे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम जौन चर्चित शो है, ओहमे ओकर ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें, या आपके आपन समाचार आए तो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करें। हमारे केडी न्यूज डिजिटल और अवधी तक दोनों फेसबुक और यूट्यूब चैनल दोनों पे एक साथ लाइव होत है और एक पब्लिक ऐप है, वहू पे लाइव होत है। तो पांच जगह एक साथ ही कार्यक्रम भैया देखा जा सकत है कुछ सेकंड के अंतराल पे। अबहीं हम अवधी तक पे लाइव ही, हमारे सहयोगी संस्थान केडी न्यूज डिजिटल है, वहू देखाए पड़े 10 सेकंड लेट में। तो हम यह चाहब कि भैया जौन बड़ी खबर हम आप सबका बतावत रहे, आप सबसे अपेक्षा लगाओ कि आप सब अपने क्षेत्र का कुछ समस्या कुछ रहवा करे जरूर बतावें। आपके क्षेत्र के अगर कुछ खबर रहवा करे तो आप कमेंट बॉक्स में जरूर लिखें, हम वो खबरियो पढ़ब। आपसे है, आप ज्यादा से ज्यादा हमका बतावें कैसे का होए। तो भैया ये समाचार आपको सुनावत रहे हैं अवधी समाचार। अब हम तैयारी करे चलते 8:42 पे पूछता है सुल्तानपुर के टाइम। तो आज हम यह टाइम पर विदा लेब आप सबसे और चाहब कि आप 8 बज के 42 मिनट पे आप सब जौन देवी देवता के तुल्य में हमारे दर्शक हैं, वह 8 बज के 42 मिनट पर जरूर हमारी जौन मुद्दा लेके आई थे, एका जरूर देखे आवे, सुने आवे, कमेंट करे आवे और आपन राय जरूर रखें। तो भैया आज हम यह कार्यक्रम का समापन करे चलते ही, फिर कल यही समय पर बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। और आज आप सबसे विदा ले समापन करे चलते ही, राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।